हम तौ चली नैहरवा बलम सुसकी लई लई रोवई। अंगना मा रोवई, ओसारे मा रोवई, गोड़वा पकड़ी के रोवई, बलम सुसकी लई लई रोवई। हम तौ चली नैहरवा बलम सुसकी लई लई रोवई। चली बहिनी, हाली हाली खाना पीना बनाए के धई दी। हे गोहूँ ओहूँ दाएँ उठा बहिनी, जौने के ताएँ बुढ़िया रकत केहे रही, जानिउ बहिनी। हाँ, बूढ़ा कहे हैं कि अब नैहरे जाए सकत हू, वही के ताएँ हम बहुत खुशी है कि चला जाए के पउबे। और जाए के पावत है ना, तो फुरे कहत है बहिनी, तोरेन सबसे बतावत है, केहू से बतायु ना। एक महीना के पहिले हम आउब ना, जानिउ। ई तो हमार जान लिया कि परण है, परण। अपने जीव से परण कइके जात ही, एक महीना के पहिले आउब ना। जियरा एकदम से गवाए, हियाँ से अकुलाए। कहत तो है बहिनी, एक साल होइगा हमें ससुरे आए। जब कहा कि हम नैहरे जाए, अक्कौ रोज के छुट्टी पाई होई, अक्कौ घंटा गई होई, अपने अम्मा बाबू से मिलके आए होई। कहत तो है बहिनी, ई अंधियरिन तो आए हमरे घरे के। और जवन हमरे घुंघुटाही बा और ललकी बा, एन्हन दोनों तो जान लिया का जनी कई कई दाँव जाती है, जान लिया तीसरे महीना एन्हन के गोड़ी कसी रहत है नैहरे जाए खातिर। चाहे बूढ़ा कूचिन के जाए, लेकिन जइहें जरूर। अरे बड़की जिज्जी, कहाँ आ जावे तैयारी बनावत यहाँ, बहुत खुशी यहाँ। का बताई बहिनी, एन्हन हमेशा कान पारे रहित, आइ गई बहिनी एन्हन भतरा काटिन। है नहीं त पहुँचिन जात ही बहिनी, कहत तो हई। सोचे रहन केहू जाने ना, केहू कानो कान खबर न लागे, संझा म निकर लियो, मुला एन्हन टोकि मारत ही। अरे बहिनी दखिनहा, अरे बहिनी चुड़ैल उड़ैल तो ना पकड़ लिहिस तोहरे? अरे नाही जीजी, काहे केतनी हौचक्की अहा। अरे बहिनी हौचक्की है, या कई जनी के हुए बहिनी, एकदम हूबहू तोहरे रूपवा रखवा बाय बहिनी, तोहरे मुखदिया, तोहरे गढ़निया बहिनी, यही के हुए, तोहार छोट बहिन तो न हुए? अरे जा बड़की दीदी, हम अपने दखिनहा दीदी के छोट बहिन होई, हमार नाव है नीलम। अच्छा, अच्छा, तुहिन नीलम हुआ, अच्छा, जान तिवारीपुर में भी यही रही हो। चला, चला बहिनी, तबे दखिनहा बहुत बखान करत रही, बहुत। अच्छा बहिनी, तोहार मर्दा मास्टर बा स्कूलवा में? हाँ दीदी, हाँ, हाँ, पढ़ावत है, टीचर बाटे, टीचर। आय बहिनी, का कीचड़ बाटे, कीचड़ काढ़त है? अरे जा जीजी, तुहू गजब सुनाता है, कहिया से ऊंचे सुने लागी। अरे हमार बहिनिया कहती बा, टीचर बाटे, टीचर, मास्टर है, गुरुजी हैं, पढ़ावत है। अच्छा, अच्छा बहिनी, नीक के सुने न होबे। चला बहिनी, बैठा फिर बहिनी, है भिंडी उंडी छौंकत है, हाली हाली बनाई ली बहिनी। हमरे एक जने का जनी कहाँ है, अब बहिनी का बताई। नहीं जीजी, कौनो काम रहा का बड़े जने से? हाँ बहिनी, इहे माय बुढ़िया हामी भरे रही बहिनी कि जायु चली जायु नैहरवा का गोहूँ वहूँ कटि गबाय। उहे सोचेन बहिनी कि जवन है हाली हाली बने बनैली और चली जवन बाटे बैग वैग पैक कैली तो चली हम। ले चलते चौराहा बैठाए देते, कौनो बस वस बहिनी पकड़ाए देते, बस हम जाए के उतर लीत बहिनी भरतकुंड। मुला बहिनी देखाते नैन का जनी कहाँ है। अरे जिज्जी चिंता ना करा, बड़े जने मिलिहैं तो मिलिहैं, नाहीं हम अपने सुखे तुमका छोड़वाए देब हियाँ चौराहवा ले जानिउ। चला बहिनी, जो छोड़वाए देबू बहिनी, इतना तहाय बहुत भली भला होए। चला बहिनी, हाली हाली बने ली, फिर चली तब बैग वैग तैयार कैली। हाँ, हाँ जिज्जी, तैयार वैयार कैलिया, चली हमरो सब। इहे हमार दीदी कहत रही दखिनहा दीदी कि हमरे बड़की जिज्जी बहुत भले हैं, बहुत नीकी मनई हैं, वह हम कहा चला मिल आई। अब ना आए होई तो चली जातू नैहरवा में निखर जातू, तुसे मिले भेटाए ना पाई। हाँ बहिनी, उ तो हइये है। चला बहिनी, जेका बदा रहत है, उहे मिलत है बहिनी, जेकरे किस्मत में जे लिखा बाय ना, उ मिले बहिनी। जतनी देरिया हमार रोटिया पनिया हियाँ के लिखा बाय बहिनी, उतनी बेरिया तो रहबे करब। हाँ, अपने से तो सोचे है चली जाबे, बूढ़ा हामी भरे यहाँ, मुला बहिनी जौन बदा होए, होए, चाहे जब हमें नैहरे जाए के होत बहिनी, कोनो न कोनो अड़ी धई उठत है। चला दीदी, चलता ही फिर, तू हाली हाली बनई लिया। हाँ, हाँ बहिनी, फुरे कहती है। चला बहिनी, गई भतार काटिन है, जीव छूट बहिनी। अब हाली हाली हमार टहल सैराए जाए, नाई केहू जनी जवाए के बैठ जात बहिनी मुहे लागे ना। तिहे जान लिया बहिनी, ना तो अक्को टहल सैराए है, ना केहू के आगे खाना पीना नीक के ना बने पावे, ना खाए पावे। अबे बैठी रहती बहिनी मुँह धरे, तो हम पेट भर के खायू ना पाई। वैसे जाई भुखाने पेट अपने अम्मा घरे। अरे माई, अरे बहिनी, कौन आफत बात पड़ी? का होइगा बहिनी? इतनी अड़बड़ करके बहिनी हमारा नाम चिल्लात बा। देखी बहिनी, का होइगा? हमका लागत बा बहिनी, भतार काटी दरवाजा बंद कइके चली गई बा का? कौनी कहीं भागी बहिनी? अरे भतारा काटी, दरवाजा खोलबू? लो डार्लिंग, मैं घर पे पहुंच ही गया तुम्हारे साथ। तो चलो, देखो यहाँ महिलाएं बैठी हैं, ये तुम्हारे ही घर की हैं, पहचान के बताओ मुझे। सबको नमस्ते कर लेता हूँ। अरे झिनकुक दुलहिन, ए झिनकुक दुलहिन, मारिउ नकिया काट लिहू बच्चा तू। आखिरकार तू कइ लिहू है करमवा, आय? भाग के बियहवा कइ लिहू तू, त का अहरी ताकती है, अहरी नजरिया में नजरिया मिलावा। ये पट्ठी साली तो चौखट पे ही बैठी है, लगता है घर के अंदर घुसने ही नहीं देगी। अरे बहिनी, जहाँ तू बियहवा कइके आई हा ना, वही सथवा वहीं चली जा। का करे हियाँ आई हा? अब हमरे घर अब कवन हक बाय तोहार? अब तो गौना समझवा देखते बाय, भरे दुआरे तू खड़ी हा महफिल लइके, अब तो नकिया हमार काटती नहीं बाय। तो अब तू जा बहिनी, जा हियाँ से, हमार पिंड छोड़ दिया। हे बड़की जिज्जी, इतना दुखी न हुआ, जानू का करबू, यही मारा मनई कहत अपने औलाद से दुनिया हार जात है। ये जब से आई रही, जबे से तोहरे गरीबी के ताना दियती रही। पैसा वाली घरे के रही ते गरीबे घरे कहाँ टिहटी है शहर वाली। हुए तो बहिनी तोहरे सब बतिया फुरवे कहत रहू कि बड़की जिज्जी तू इनका मुड़वा चढ़ावत है, लेकिन बहिनी काव करी, हम ना चढ़ावत रहे, तोहरे बड़े जने चढ़ाए चढ़ाए मारिन बर्बाद कर दी। वही के नतीजा आए बहिनी, देख लिया, जितने छूट देन बिटिया कि नाय खाए पहिने रहे आवे जाए बहिनी, वही हमें दिखाई दी बहिनी, ठेंगा दिखाई दी। हमार बेटवा करिया रहा ना बहिनी, वके कौनो ये फिकिर फाम नाय की बहिनी, मारी एकदम से बहिनी उबही दी, हमका उबही दी, कहूँ के नाय छोड़ी। मुझे आपके बेटे वेटे से कोई मतलब नहीं है, ठीक है ना? और ना ही मैं नजर चुरा रही हूँ। मैं यहाँ पे आई हूँ अपना हिस्सा लेने। जो मेरा गहना गुरिया है, जो मेरे साड़ी कपड़े हैं, वो सारे मुझे दे दो और तो मैं चली जाऊंगी। वैसे भी मुझे आप लोगों का चेहरा देखने का ना कोई शौक नहीं है। आप लोगों का चेहरा देख लेती हूँ ना तो मेरा नीचे से ऊपर तक सारा खून खौल जाता है। और हाँ देखिए, आप लोग ज्यादा इनको बोलने की कोशिश मत करिए, ठीक है ना? आप लोग उल्टा सीधा बोलने वाली कोई नहीं होती हैं। कैसी सास कैसी बहू, जब आपसे इसने सारा रिश्ता ही तोड़ लिया और मेरे साथ कोर्ट मैरिज कर ली, तो आप लोग कौन होती हैं बोलने वाली? इनका सारा सामान निकालिए और हम चलते हैं। दूत का भवानी खाए टकलाहू, तुहिन मिला है, तुहिन से बियाह किहे हैं, अध बूढ़े से बियाह किहे हैं, भतार काटो, यही इनका पसंद आए है। हमार बेटवा इतना नीक सुंदर सांवर रंग, इनका नाय भावा, इनका भतार काटो के भावा नाय अख बिंगनौ का। बतावा ले, एक ठो इनके गेदहरा बा पिल्ला भरे को का नैहरे में छोड़ के ये दूसरे के साथे बियाह किहे हैं। कवन विश्वास करे आजकल के बिटिया पतोहू का, हैं? कवन विश्वास करे, कैसे उनका छूट दे दिए कि वे मनई की नाय रही हैं? छूट देहे पे देखा, यह अंजाम देखावत ही हैं। अपने मन के निकरे बैठे लागी, गोड़ बहिरे निकरिगा तो फिर गोड़ बिछलिगा। मजाल नाही ना, वाह रे जमाना वाह। घबरा न तो मोटकी, घबराओ ना, आज भैया आवे ना तो हम एकरे ऊपर केस कराई थे। और ई बताओ हमका, झिनकुआ तलाक देहे बा कि ना देहे बा? साइन वाइन केहे बा वही कि ना? अरे नाही अम्मा, वही कुछ ना केहे बा, वही कुछ साइन वाइन ना केहे बा। हाँ, ये भतार काटो अपुए से बियाह कई के रच के आवती हैं। कौन सी साइन, कैसी साइन? मुझे किसी साइन वाइन से कोई मतलब नहीं है। जब मुझे नहीं पसंद है तो नहीं पसंद है, और मुझे उनके साथ नहीं रहना है। मैं आपके बेटे के साथ कॉम्प्रोमाइज नहीं कर पाऊंगी, क्योंकि वो पढ़ा लिखा तो है नहीं, बुद्धू गंवार जैसा है, लत्ते जैसा दिखता है, लफंगे जैसा घूमता रहता है, आवारा लड़का है। वो तो मैं पता नहीं, मैं यहाँ रहती नहीं थी, मुझे मालूम नहीं था, और लोगों की बड़ी बड़ी बातें सुन के आपके बेटे ने मुझे फंसा लिया, सो मैं फंस गई। चला, अब तुहसे हियाँ ना बतलावे, अब तुहसे हम बतलावे वही कोर्टवे मा। हमारे झिनकू वही साइन ना केहे यहाँ, और बिना मर्जी तू उनके बियाह केहे यहाँ, तो वके तुहे जवाब दिए पड़े, कोर्टेन मा जवाब देबू अब तू। अब हम तुहसे बात ना करब, जो तोहरे वहीं परे चार बेंत पुलिस बुलाउब ना कि इनका इज्जत बेइज्जत के कोनो फिकिर फाम ना रहा, नाक काट के हमार धई लिही, जब पता चले।